क्या करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जाँ भी देंगे ऐ वतन तेरे लिए। भारत माता की जय हो। अरे बच्चा, गोड़वा हमार बहुत पिरात है, मिठइया होइ गए हुए करकरमा तो दे दो, खाई ले। अरे सरिया पोपटा हे, अबे कहूँ करी साले तो तू दिन भर खड़ा रहते हो, अब 15 अगस्त के दिन तोहर गोड़ पिरात है। अरे भैया निरहू, ऐसा ना कहा बच्चा, नाहीं बुढ़िया हमार बुढ़ापा ख्याल नाहीं करी। हाँ तो कहाँ से ख्याल राखी, अबहू जब बूढ़ा तोहरे ऊपर सक्कात ही, लानत है यार पोपटा हे। अरे निरहू भैया, दूसरे के शिक्षा ना दियो, तनी अपने पे ध्यान दियो। अच्छा सारे दूर रह के बात कर तो, एक तो सारे ते बीड़ी पिए थी मुँह गन्हात है, लम्बे होके हमसे बात कर, हटाओ हाथ के हमरे काने पर से। रही जाओ निरहू भैया, अब तहार बताई था। हे निरहू भैया, हे बहुत हमसे टेढ़ बोलो ना, जाने कि नहीं, चाहे तू दुइ चार लड्डू ले जाओ, चाहे तू पूरा झउवा उठा ले जाओ लड्डू वाला पुरभा करती। हम का करे बड़की भौजी से कहे जाई? अरे सारे कंडा यस मुँह लिहे,